छी, एम्हा का वम्हा काहे गावत हियो? परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। नाही रे अम्मा, नाही त हाली हाली परछे, खड़े खड़े ही गोड़ पिराए लागे। एक तो रात भर शादी भय, अम्मा परेशान होइ गन, जागत जागत नींद आवत बाटे हमरे। हाली हाली परछो। हे अम्मा, दुलहिन के गटइया मा देखाव, हरवा देखाव केतना जानदार लटकत बाटे। अहि रे मोरी मैया, अइसन हार आज तक हम न देखेन। चलो ए दुलहिन बाबू, चलो अंदरवा चलो, होइ गा परछन वरछन, चलो। हम दुआर छेके हई दुआर, अइसन कैसे जाए सकती बिना नेग न्योछावर दिए? बोल हमार छोटकी बहिनिया, तोका का चाही? ए भौजी, हमें उहे हरवा चाही, उहे तहार हरवा चाही दुआर छकैया। नाही, नाही बहिनी, तू चाहे हमार जान मांग लियो तो हम दइ दियब, लेकिन हम ई हार नाई दे सकतन है, काहे से कि हमरे अम्मा कई आखिरी निशानी हुए, तो हमरे अम्मा कहि गई है कि बच्ची एका अपने सीने से लगाए रख्यो। तो जब हम पहिने रही थे ना, तो हमें लागत है कि हमरे अम्मा हमरे पास हिन, तो यही से बच्ची हम एका नाई दे सकतन है। देख रे अम्मा देख, कुछ मांगन नेग न्योछावर, तुरंत जवाब पाइ गन। अइसन कैसे हो? कैसे हमरे बिटियावा का तू ठहाका जवाब दे सकत हो? आ? मम्मी जी, जो हम गलत बोले होई तो हमें माफ कइ दिया, लेकिन हम नाई दे सकतन है हरवा। अरे अम्मा, जाए दे, जाए दे, केहू का इमोशनल के साथे नाई खेला जात है। त हम दूसर हार बहिनिया खत्ती बनवाए दियब, दूसर। हमें दूसर आ तीसर आ चौथा नाई चाही, चाही त इहे हार चाही। अब ठीक है, अब ठीक है, हमरे बिटिया का नाराज कइ दिया दोनों जने। अब बलाई ले अपन दुलहिन, लेके जाओ अपने कोठरी में। सुना, देखा, हमने महतारी और बहिन के बात के बुरा ना माने, दिल के बहुत अच्छी हिन। यह है कि बहिनिया हमार तिनकी जिद्दी है। अब भाई हम बड़ा भाई हुई, ता ओकर जिद पूरा करी थे, वही से जिद्दी आइ जात ही। चला, कौनो बात नाई है जी, हम नाराज नाई बाटी। अच्छा, तो ठीक है, हमहू जाई थे तनी नहाए धोए का, फ्रेश होइ जाई। ए भौजी, जा पानी वानी पिया त ले आई, अम्मा कही कि जा पानी वानी पूछी आओ। नाई, नाई, पानी पियास नाई लाग है, बताओ हमसे नाराज तो नाई हो बच्ची? ई हरवा हम नाई दे सकते ना, लेकिन जब तहार शादी बियाह ठनी ना, सेम ऐसे हार बनवा के हम तुमका दियब। नाही, कौनो नाही, नाराज नाही हम हई। चलो, कौनो बात नाही है भौजी। नाराज? नाराज तो हम ऐसन बाटी कि एकर तुहें बहुत बड़ी कीमत चुकावे का पड़ी। हाँ, पहला जबान तू हमार काट दियो, हार नाही दियो। अरे भौजी, ई का कुल गरु गंभीर पहिरे बाटे? जाते, नहा धोए लेते, हल्लुक पुल्लुक हो जाते तो बहुत नीक रहा, तब होते तो बतियावा जात। तू हमें माफ कइ दियो बहिनी, तू हमार नंद नाई, हमार बहिन हुआ बहिन। नाही, नाही, ऐसन हम ना माफ करबै तुहका। तू पहिले एक ठे सुंदर सा गाना सुनाओ हमें। हम सुनी थे कि तू गाना वाना बहुत गावत हो। हाँ, गाना गाओ, तब हम खुश होबे, नहीं नाराजे रहबे। ठीक है बच्ची। बिंदिया बोले क्या बोले, कंगना बोले क्या बोले, साथ सजन का छूटे ना, बिंदिया बोले क्या बोले। बहुत बढ़िया भौजी। हे भौजी, ऐसे एक ठे गनवा ना अपने बॉयफ्रेंड का याद करके गाई दियो तो। ए बच्ची, हमरे एक्को बॉयफ्रेंड नाई है, एक्को बॉयफ्रेंड नाई है, तो का गाई दी? समझ लियो कि हमरे भैया तहार बॉयफ्रेंड हुए। हाँ, तो उन्हीं का सोच के गाई दियो। बिंदिया बोले क्या बोले, कंगना बोले क्या बोले, साथ बॉयफ्रेंड का छूटे ना, बिंदिया बोले क्या बोले। आइ गए भैया हमरे, आइ गए। जा भौजी, तो ई कौन मेर का गाना गावत हो? आ, तुहे तो हमरे भैया के बारे में गावे के चाही। यह मेर के गाओ, यह मेर के जैसे हम बताई थे। बिंदिया बोले क्या बोले, कंगना बोले क्या बोले, साथ सजन का छूटे ना, बिंदिया बोले क्या बोले। यह मेर गावे चाही, समझो, यह मेर। हाँ? अरे तो बहिनी, हम ही में तो गावत रहन, तू ही कहू कि हमरा जूता बोले का बोले, घूसा बोले का बोले, साथे हमरे घर मा तुहका रहना ना। जूता बोले का बोले, घूसा बोले का बोले। ए जी, का करत हा? अबे अम्मा आए, एक्कै दिन बा, कौन ऐसन गलती कर देन? एक्कै दिन खातिर काहे आयु? काहे हमसे शादी की? जब तहार बॉयफ्रेंड से तहरे टांका भिड़ाए, त हमसे शादी काहे कियो? नाहीं जी, नाहीं, हमरे कौनो बॉयफ्रेंड नाहीं है, कौनो बॉयफ्रेंड नाहीं है। हमार विश्वास करो। अरे रे रे, ई का कहत है रे झिनकुआ? आ, दुल्हनिया का मारे काहे ढारा थी? ये अम्मा, हम बताई थी हम, ये जो भौजी बाटी ना, ये अपने बॉयफ्रेंड का याद करत रहिन है, बॉयफ्रेंड का, तो वह भैया सुन लिहिन, तो वह गुस्साई गई। आही रे मारी माइया, ऐसन कुलछनी पतोह आइ गे हमरे घर मा। नाहीं अम्मा नाहीं, ई सब झूठ है, बच्ची झूठ कहथिन। हमरे कौनो बॉयफ्रेंड नाहीं है, कौनो नाहीं है। हम केकर किरिया खाई? हम अपने मरी हुई महतारी किरिया खा के कही थे कि हमरे कौनो बॉयफ्रेंड नाहीं है। ए अम्मा, हम अपने काने सुनन है, अब एकर कहा हम मान नाहीं सकतन है। अब बताओ का करी, हमार तो एका रखे क जिउ नाहीं कहत है, एका लइ जाइत ही, एकरे नैहरे पहुँचाई दीत है। हाँ, लइ जा भैया, छोड़ि आओ, लइ जा, छोड़ि आओ। एन्हे घूम के फिर ताके ना, यह मेर के पतोह हमरे घर मा नाहीं चाही। नाहीं अम्मा, तोहन लोग का गलतफहमी होत है। बच्ची कहिन ना कि ऐसे गाना गाओ, एने कह गाए ना।